चली गई भला वे। अरे का भवा चंपा बच्ची, काहे यस खड़ी यहाँ दुआरवा भला? अरे बड़की भौजी, का बताई, आज हमें कुछ कुछ तकलीफ ही बाटे। का हमरे अम्मा के देखियो हो कहूँ खेते बारी जा? नाही बहिनी, तोरे अम्मा के तो नाई देखेन है। कहा बहिनी चंपा, कौन तकलीफ बा बहिनी? कुछ सनबन बा का बहिनी? हाँ भौजी, रतिया से ये करिहैया हमार धरे बा, पिरात बा, और गोड़वा इतना घहरात बा ना कि चल फिर ना जाता है आज। गोड़वा एको धइन ना पावत है, ये मेर के गोड़वा मथवा हमार घहरात बा। लागत है चंपा बच्ची, फिर आज बिहान में तोहरे कुछ न कुछ जरूर होई जाए। भौजी, हमरे अम्मा कहूँ देखतू तो बलौतू जाना है। का करी, बहुत हालत खराब ही है। ए बच्ची चंपा, तू जानू, तू जा पहुड़, हम तोरे अम्मा के बलावत ही बहिनी, गोहरावत ही, देखी कहूँ यारिया खिड़किया करिया न गए हुए। एहू अरिया ना देखाती हैं बहिनी, एहू अरिया ना देखाती हैं, का जनी कहाँ गई भला। काकी, ए काकी, काकी। का बा बच्चा, हमका गोहरावत रहू? आ दुलहिन? अरे हाँ काकी, तू कहाँ चली गए? देखत यह आज चंपा बच्ची के हालत खराब यह, कुछ इनके तबीयत गड़बड़ यह, कहाँ गए रहू भला? का भा बहिनी चंपा, का भा बच्ची, कोनो तकलीफ यह बिटिया? हाँ माई, ये गोड़वा ओड़वा घहरात है, किंचा तेल वेल लगा के सराय दे तू, करिहैया नहीं हमार कट जाती है अम्मा, हमसे अब ना खड़े रहा, सोतिया न बैठे, का करी माई? का बताई बच्चा, एम्बुलेंस को फोन कर दी फिर, और का करी, कुछ हमरे समझ में ना आता है, नहीं कहा तो ससुररिया फोन करके बताई दी, कुछ हमरे समझ में ना आवत बा बच्चा, का करी, बताई दी वही का? नहीं अम्मा, उनके सबके लगे अगर फोन करबू ना तो हम एका जान लिया, हम जहर खाए के मर जाब, अस्पताल जाब ना। एका जान लिया, जो उनका सबका राखे खोद करे खोद तो मैं नैहरे पठौते, मार बेइज्जती करौते। ए बच्ची चंपा हो जानी, चला बहिनी तू यहीं पहुड़ी जा जानी, यहीं ड्यूटी है बहिनी वाला जा, पे किंचा आराम मिले तुमका। और तब तक एम्बुलेंस आए देखा पे हम फोन करी थी ललका दखिनहा का। हाँ दुलहिन, फोनवा कइ दे तू, ललका दखिनहा से कह दे तू, फोनवा कइ देती बहिनी, एम्बुलेंस आ जाता। हाँ हाँ काकी, हम बोलवावत हई, तू घबरा ना। हेलो, हेलो, हाँ, अरे हाँ भैया, अरे हम मोटका भौजी बोलत हई। हाँ, हाँ, उहे एम्बुलेंस लेके चला आवा भैया, तो बहुत हमरे इमरजेंसी परी बा। हाँ भैया, हाँ, हाली आया जाने, बहुत जरूरी बा बेटा, बहुत जरूरी बा, जल्दी लेके आवा। कहाँ के लेके आउबा? अरे भैया, यही भैंसाहवा पाड़े पुरौना मा। हाँ, हाँ, भैंसाहवा पाड़े पुरौना याद के रहे बस। हाँ, हाँ, ठीक, आई जल्दी ये पहुँचा फिर। हाँ, बहुत हाली बा भैया, बहुत हाली। अरे का हो बड़की जीजी, कहाँ फोन वोन मिलाए रहे हो? अरे बहिनी, ललका आई गए। अरे बहिनी, आज चंपा बच्ची कुछ कुछ सनबनी बाय हो। जानी, वह है फोनवा के रहे एम्बुलेंसवा के बहिनी, कहन हाली लेके आवा। ओ अच्छा, आज चंपा बच्ची के है कुछ मामला है, दर्द पीरा। चला, बहुत अच्छी बात है। अरे काकी, तो कपड़ा उपड़ा जुहाई लिया, कौनो सूती चदरा उदरा हुए फाट पुरानो का जुहाई लिया। बहिनी हो, चदरा उदरा धरे है, कहिए जुहाई रहन, एक ठो बहिनी चदरा रहा, एक ठो रजाई खोलब की जड़वा फाट गई रही बहिनी, सूती, जानता है बाबू है, सूती धोतिया लपेटत रहे, ओका चीर फाड़ के धरे है ई सब बहिनी, त हमार के। और बहिनी, और का और ले ली बहिनी, हम तो उहे बस धोतिया जुहाई है बहिनी, और तो कुछ धरे ना है। और का लागत हो बहिनी, बतावा दुलहिन। अरे जा काकी, तू आ, तोहरे नौ नौ 10 10 गेदहरा भये, तू भुलाई गए हो, हैं? काव काव लागत है? एक ठो नई पत्ती धई लिया, एक बट्टी साबुन ले लिया, एक शीशी डिटॉल ले लिया, और जौन है साया ले लिया चंपा बच्ची के, एक आध दू ठो मैक्सी ले लिया, ब्लाउज ले लिया, नवा लागे जौन है डिलीवरिया भए के बदिया में पहिने ओढ़े के साफ सुथरा, यह कुल लागे। और जौन है एक ठो साफ तौलिया धई लिया, और का लेबो? और काकी एक ली ऊ ना, अरे का कहत का, एक शीशी धई लिहू, करू के तेल धई लिहू एक शीशी, साफ सुथरा, उहो लागे। अरे बच्चा, करुआ के तेलवा डारे रहे, लेकिन ई डिटलवा उटलवा ना डारे रहन बच्चा, का कुल हम जनते नहीं रहन है। अरे तो माई भौजी, अरे बतावत यहाँ, अब तो सब धई लिया। अच्छा ठीक है बच्चा, हम जात ही धरे हैं। अरे का भवा, का भवा हो बड़की जिज्जी? अरे बहिनी का भवा का, जौन भवा बहिनी तौन देखा, कुछ न भवा नहीं। चंपा बच्ची के यार पिरात है बहिनी, और का भवा? अरे सब जनी भौजी तो और यहाँ मजा लिए है, हमरे पिरात बा तोरे सबके मजाक सूझी है। अरे बहिनी चला कुछ गावा बजावा, अबे पीरा उरा भूल जाबू, इतने में एम्बुलेंस आए जाए, बस फट से लेके चलब हमरे सवन। हाँ हाँ बहिनी, जैसे तोरे भौजी हरे कहती हैं वैसे करा बहिनी, और हम जात ही हाली हाली जौन कुछ सब बताए हैं तौन हम धे वैली। हाँ, जानी हो, चंपा बच्ची, गावा वावा कुछ तो। अरे भौजी, तो सब गावे गावे रटत है, हमसे गाए वाए न जाए, बहुत कहती है, ते कड़ी भले गाए दिए थे, और हमार गोड़ ओड़ बहुत घहरात है भौजी। अरे बच्ची, गाओ तू, अबे सब भुलाए जाबू, है नहीं तो। फुलवरिया से कागा उड़ भागा, मोरा सैया या भागा ना जागा, मोरा सैया या भागा ना जागा। उड़ी उड़ी कागा बगीवा में पहुँचा, उड़ी उड़ी कागा बगीवा में पहुँचा, फुलवा के रस सब लई भागा, मोरा बलमा या भागा ना जागा, मोरा सैया या भागा ना जागा। फुलवरिया से कागा उड़ी भागा, मोरा सैया गइल मा अभागा न जागा। उड़ी उड़ी कागा, अरे उड़ी उड़ी कागा कुअना पे पहुँचा, उड़ी उड़ी कागा कुअना पे पहुँचा, पनिया के रस लई भागा, मोरा सैया अभागा ना जागा, मोरा सैया अभागा ना जागा। उड़ी उड़ी कागा महलों में पहुँचा, उड़ी उड़ी कागा महलों में पहुँचा, चेरिया के रस लई भागा, मोरा सैया अभागा ना जागा, मोरा सैया अभागा ना जागा। फुलवरिया से कागा उड़ी भागा, मोरा सैया अभागा ना जागा। अरे भौजी, मेरे बहुत पीरा होत है, अब हमसे गाए वाए ना जाए भौजी। अरे बहिनी, घबरा ना, बस वह एम्बुलेंसवा आए के हो। चला जल्दी जल्दी चढ़ लिया है, जानियो, जानियो बड़की जीजी, चंपा बच्ची के पहुड़ा दीन गा है, चला अपने सब हाली हाल बैठ लीन जाए, नहीं अब एम्बुलेंसवा जानियो, अंदरवा मा का बहुत, अंदरवा तो जीजी मन ना कहत हमार। हाँ, हाँ बहिनी, चला हाली हाल बैठ लीन जाए। आवा भौजी, जल्दी जल्दी आवा, हमार हालत बहुत खराब होती है। अरे बहिनी, आइ गेल एम्बुलेंसवा, सब जनी हमरे बहिनी का अंदरवा ना पहुड़ाए बहिनी, ऊपर वाला आ रही हूँ। ये जा काकी, तू झूठे घबराती है, जहाँ हमरे सब ही कुछ हुए ना, अब्बे इनका फट से पहुँचौबे हम, काहे घबराती है तू? देखियो बहिनी, देखियो, हमरे बच्चा के देखियो, रहुरा है बाटे बहिनी, कहूँ गिरे उरे ना। काकी, गिरिहैं उरिहैं ना, जहाँ हमरे सब ही हुआँ ये गिरे पइहैं भला। हमरे सब चलत ही, तू आपन पैदल वे आयो जानियो, नहीं कोनो टेम्पू वम्पू कइलू। ठीक है, ठीक है, जा बच्चा जा। हे भगवान भगवती माई, हमरे बच्चा के नीके सुखे पार करा, हमरे रानी कष्ट काटा महारानी। तोहरे दरवाजे अउबे माता महारानी, तोहार दर्शन करबे, तोहार पूजा पाठ करबे माता भवानी। एक बार बोला सब जनी चंपा बहिनी की जय।